अब अपनो सभे बाप बेटवा एक टाठी चाप चाप ओलरा हन जवन बाटइ है। केसो मार तू बरबराइ के धइ देत हू। भरभराइ के धइ देत ही पूरा, वहाँ कहते गेहुआ पूरा लथोर कोलार के धइ दिहे हैं। तोहार मेहररुआ 4:30 बजे भाग गई। छोड़ा, हला ला पानी पी ले। चला भला बहिक माया देखाया। अब माया का देखाए? लेकिन यार, उहै चूल्हा फूँकत फूँकत तबहाँ गाँड़ी धुआँ फेंकै लागे। गैसौ खतम बना है, बनाइन दे। जा गुजरी का पतोहुआ बनाए का करी। आत लागत गाँड़ झुराए खाइन बरे का। गलतियों से। हो नया कनिया बानी, ऐ बाबा, बा चढ़ल जवानी, ऐ बाबा, मेहरी के फरमाइश बाटे जरूर लगा दाना। गेहूँ काटे के नइखे लूर, बलम मजदूर लगा दाना। गेहूँ काटे के नइखे लूर, बलम मजदूर लगा दाना। का बाबू? का बे? यार, तू हियाँ खेते में बैठ के पड़वा की नाईं चिल्लात है यार। हमार मेहररुआ कहाँ गई यार? तोहार मेहररुआ 4:30 बजे भाग गई। काहे भाग गई यार बाबू? काहे न जाए बे? यार बाबू, हम ओकर कुछ बोलो ना रहे, काहे भाग गई? ए, तो बुजरा, ई बात ना है सारे। तब कौन बात है? माने सरसई काटे गई बा। अरे तो यार बाबू, ये बतावे चाहे सरसों काटे गई बे, कहत है भाग गई। अरे तो सारे, अच्छा ई बताओ, तोरे लगे उलरस ना तोर मेहरारू? हाँ। गाँड़ बाई कितना देर सोवा सारे, लगे से उठ के चली गई, पता ना पाया। अरे यार बाबू, रात की जानत है, पिक्चर सिक्चर लखे लागी, 12-1 बज जा साला, सुबेरवा उठे के मनई नाई करते जल्दी। कतौ सारे इंग्लिश वाला पिक्चर ना लगते। का बाबू, तुहूँ यार अंड संड बात करत है। अरे सारे, मतलब उन्हन इंग्लिश में बोलत हैं। इंग्लिश हमरे समझी ना आऊ तो इंग्लिश में आई है। अच्छा, ऐसे बताओ, अगर तोरे मेहरारुओ सथवा केहू ऊँच नीच काम कर चला जाए, तब वो सोते रहबे। छोड़ा यार बाबू, तब कहत ही चलता यार बाबू, खनवा बनावा, भूख लाग बे यार। अरे बेटवा, अब बुढ़ाई जाए हम बनाई, जाता ना तुहिन बनाई जावा। हम ना बनाउब, रहाई दाई है, तबही बनही तबही खाबई। तब ले गाँड़ झुरवावा, लेकिन एक बात बा। का? दुल्हनिया 4 बजे गई बा। हाँ। जा एक लोटा पानी दे आओ का। मतलब अभी पनियो ना दे गया, 12 बज गए। अरे यार, अब उठे दतुइन पानी के सुरती फुरती खात ही और का। हाँ, तब से चला आया खेते में बिरहा गावई। रोकबा तू हमई? नाही बाबू, गावा। नाही रोकबा? अरे नाही, गावा तू। हाँ, तो ज्यादा रोके कोशिश नहीं करा, समझे? चला ठीक है, जाई हम तब पनिया दे आई एक बोतल भर के। हाँ, जा बोतल में ले जा, और कुछ लेहे जाया, मीठा पानी होई त। कुछ ना बाबू, पानी ले जाब, अबे दतुइन करे थोड़ी होई। जा, छन्ने पन्नी दे दे। हाँ, जात है। और सरसों उरसों काटे हो तो लेहे आया। सरसों हम ना लेके आउब बाबू। ले सारे भाई, बाबू गाड़ी बुलात के लिए ही। जात है हमहू घरे बैठे। आए। यार, हमार चनवा फट गए का? लेकिन अब तोड़े लाए ना सही पे। इसके दनवा सपरहर होइ जाए, तब दुल्हनिया एक दिन लगाए हो रहा, बैठ के निसियाओ बुजरी के। का करब और? चला तब चली, का करब? गलतियों से हम ना कहब तोहके रानी। अरे यार, सरवा भूख लग गवा। उहे दुल्हनिया अगर 1 घंटा लेट गई होत, कुछ बनाए दे होते। लेकिन का करे, अब ना जाए काटे, तो हम सब जाबो ना करे, कैसे कटे? बेटवा साला इतना लेट उठा, लेकिन सोचा सार भतवा ना डाल, ये डाल दे होते खाए ले। चली हमहिन बनाई का भाई खिचड़ी सिचड़ी। लेकिन यार, उहे चूल्हा फूँकत फूँकत तबहाँ गाँड़ी धुआँ फेंके लागी। गैसौ खतम बना है, बनाइन दे। जा गुजरी का पतोहुआ बनाए का करी। आज लागत गाँड़ झुराए खाइन बरे का। अरे निपोरे जाए, खाना पीना न बनाओ, आए तो देखा जाए। चलते ही आराम से बैठे। बतावा, हम सुबेरे 5 बजे के उठी अही जवन बाटइ है, पूरा खेते भरे में सरसई हम काटि डाए जवन बाटइ है। अउ एनकर बाप बेटवा कबई झलकी देखात नाई बाटइ है। हमरे भूख पियास लागत है कि नाई लागत जवन बाटइ है। हमरा जैसे दुलहिन पाए हन कि एनकर घर गिरस्ती बनावत अही, चली आवत अही जवन बाटइ है, नाहीं त पता लागत है। 5 बजे के आई है, भूख पियास के मारा जान जात बाटइ है। अउ अपनो सभे बाप बेटवा एक एक टाठी चाप चाप ओलरा हन जवन बाटइ है। केसो मार तू बरबराइ के धइ देत हू? बरबराइ के धइ देत ही, पूरा वहाँ कहते गेहुआ पूरा लथोर कोलार के धइ दिहे हैं। पूरा गेहुआ लथोर डाले हैं? हाँ, पूरा कचर डाले हैं। अरे तो जाद कचर डाले हैं, लड़कियाँ होई कचर दे होई, एस बरबरात हऊ जना तोहार घर लूट ले हैं। छोड़ा, हला ला पानी पी ले। चला भला बहिक माया देखाया। अब माया का देखाए, सोए के उठे, बाबू कहत हैं दुलहिनिया गई बाटे खेते में, हम कहे जाई पनिये पियाए आई, वही लइके चला आए, पी ले। चला, अब पूरा मेड़ब सरसई निकाल के धरे, ओका बान्हा बोझ लइके चला। तो का हम ये सरसों बान्हे आई है? तब का करे आई है? चोमार पानी पी ले, डिब्बा दाम जाई घरे। आए हमके पियासे वहीं पानी दे देते, हमसे सरसों बनवावत हईन। अच्छा। हाँ। तो एकरे माने हम कुल काम धंधा गर्ज बा हमार करी। अब घरे के मेहरारू हऊ, तू न करबू त का हम बाबू और आउबे करई? चलो ठीक बा, हमरा जैसा बा कि पूरा काम धंधा कइके धइ देते, दूसर मेहरारू होत लाते मुका कचर के चली जाते। अच्छा, कचर चली जाते। मेहरारू वहन काम न करी, चलही मनसेधू काम करी। चोमार पानी पी दू डिब्बा। आई यहू। ये का लखत हऊ? अरे त ऐसे घूरत हऊ, ढक्कनवा खोल के पी ले। ए नदी गाड़ रुक जा, तू तो छाहे से आवत है, हम तो घामे में काटत, हमको संथाई दे। हाँ, हाँ, संथाई ले। तू तो छाहे बार, तोहार दिमाग सही बाटे। हाँ, हाँ, संथाई ले, पिए। संथाई दे तब पी। होई गे? हाँ, होई गे। दे। हला ले। ढक्कनवा दा गिराई दिहू। एक घूंट पानी पी ना, पानी पियासी यही। चला, सरसों पूरा बांध लेऊ तब आऊ, हम जात हई। जूझा हम अकेले चली बान्ही काटी ढोई। जा।